कौनो आवत है का? No, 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 no. जय राम भैया। जय राम। और का हाल है? ठीक है। कोई भैंसिया बेचबा? भैंसिया बेचब तो यार, हम जानत रहे तू मारे उरे आवत है। चुप रहता राजू, मारे नहीं, भैंस खरीदे आए ही। तो भैंस बेचबा भैंसिया? हाँ, बेचब, रुका भैया से पूछ ली। घर में है कि कतउ गा? अहाँ, अहाँ। जा ठीक है, जल्दी आवा, हमका लेट होता। भैया। हाँ छोटे। भैंसिया ले आए हैं। भैंस ले आए हैं? हाँ। आवत हैं। तो के आके भैंसी ले आया है? अरे यार, यहाँ एक जने यार। मगर हम तो भैंसिया बेच दिन गा है ना, लंबरदरवा क हथवा। तब का भा, पैसो नहीं ना। का हो, पैसा चुक गया? और का, एको रुपया नहीं ना, का खाबे आज? अरे यार, लंबरदरवा आए तो का कहे, मारा ओरे ना साहब। लंबरदरवा का मारी? किडनी चोरी, बोकरी चोरी, का भैंस चोरी नहीं हो सकत? हाँ, चोरी तो सब होता है, मगर को कहा जवाब दीन जाए यार। अरे, कह दीन जाए, चुरा लेंगे भैंस चुराए वाले। कहते जब किडनी वाले साले ले जाता है, किडनी वाले। तो एका का किडनी जानता है? एका जवन देत है, 20, 30 हजार, 40 हजार जवन देत है, कल्ला के लंबरदार आवे से पहले एका भगाए द्या। टकराए जी ना तो गड़बड़ाए जे फिर मामला। का टकराइए लंबरदार, एक महीना से अउते नहीं ना, का जनी आवत ही नहीं अउते। नहीं, कोनो पता नाहीं रहता, कब आई, कब आई, बात तोहरो ठीक है, लेकिन चला देखी, जौन 10-20 हजार देता दिन या आज खनवा तो हो। हाँ, हाँ, चला फिर देखिए अब। चला। का हो, इतना देर से इंतजार करत ही, उ लौंडुआ गया, आए नहीं लेके यार। का जाती अपने भयकरा का लेके आवे। क्यों रे? क्यों रे? कीमतिया कितना लगाए यार? कीमतिया का 40,000 रुपया बा भैया। 40,000 नहीं बताओ, जा कैसे भैंसिया है देखा था, हाँ? अरे भैंसिया कोरावत बा, बनी ठनी यहाँ मुर्रा भैंस, एकदम चकाचक के भैंस बा। कोरावत नहीं बतौआ, एकदम लकवा मार गया है बोकरी। क्यों रे? जैसे बोकरिये का लकवा मार गया है। ओकर लकवा देखा, इतनी बड़ी भैंस लकवा मारा दिखा दिया तो। बिमरही, बिमरही भैंस बतावता है 50,000। जिन करा नहीं लंबरदरवा आई, गड़बड़ा ये जौन 10-20 हजार दे, ले जाए से। और का? तो कितना देई? हम तो कहा थे 40 दे दिया। 20 देख, देख वाली बात करा, दे ले वाली कुछ बढ़ाए ला और कि बस उहै। नाही, 20 से भाई, 20 से ज्यादा ना हो पाए, हम गरीब आदमी कहाँ। मतलब गांठ बांध ले। अरे ले, ले तू अपन पैसा पकड़ा। गिना उना नहीं, ओका जेबी में रखा, जेबी में। कम तो नहीं देता है। नहीं, कम नहीं, यहाँ अबे निकलवा के लावत है बैंक से यार। कम हो भैंसियो खोल ला। ठीक है, कौनो बात नहीं। ले ले फिर। ले ले जा। जा फिर जल्दी चला जा, हाँ? खोल के। चला ठीक है। लंबरदरवा आवत है भैया, भाग चला हियाँ से। का सो खुलती नहीं भैंसिया? का सो? कहाँ गए नहीं यार? ये तो सब भाग गए, लागत है कुछ दाल में काला है, गड़बड़ा है कुछ। खुलती नहीं एक घंटा से। क्या हो? खरीदे भैंसा का ले जाता? अरे खरीदे ही कहे गरमात हा हो। खरीदे है? हाँ बा। भैंसा तो खरीदे है? हाँ। चोर। के बोलता? के हा तू यार, कहीं मारे लागे ऐसे? लंबरदार है। लंबरदार है तो पूछ ले यार, पैसा दे है। ससुर चोर, दिन दिहाड़ी साली चोरी करता है, ऊपर से चोरी करता है। यार, हम पैसा दे है यार उनका, पूछा उनसे जाके। लड़त हैं दोनों, लड़त हैं। लड़त हैं? हाँ। लड़ाई दे, लड़ाई दे, चला सोवा जाए। अरे पैसा पूछ ले भैया। हाँ ठीक है, हम बुलाते हैं उनका, ठीक है? अरे लंबरदार पूछ ले, 20,000 अबे गिनबे भए। चुप रह। जा। आज करता। रघुनाथ, और रघुनाथ। रघुनाथ, कहाँ हो? अरे भैया, लंबरदार, जय राम भैया। यहाँ आवा, तू उसमें सोवत है यार, दिन में यार। इधर भैंसा सोचना देखा, दिन दहाड़े चुरा ले जाता है। देख ले, हाँ? देख ले। बस। भैंस खोलता है। दिन दहाड़े साला चुरा ले जाता भैंसा ही। अरे यार, पैसवा बे गिने नहीं तो का दोनों मिला का? कौन पैसवा? 20,000 रुपया हो। 20,000, छोटे, 20,000 देहे का तोका? हमका त नहीं देहे यार, तोहका त नहीं देहे। हमका नहीं देहे, तो पूछत ही तो। झूठ बोलता है साला सभी। दोनों मिला दलाल है का तू? हाँ? दलाल जी, दलाल। ये ऐसे ना माने। एक हम पुलिस कंप्लेंट बताओ दे। चोरी करे वाला। हाँ, रुका, रुका। लगा, पुलिस लगाते हैं। अरे यार, पुलिस का लगे जिन फोन लगाओ। देखा? फट गया ना क्या? हाँ। ससुर के नाती। हाँ? भैंस खरीदे, हाँ? खरीदे ही। एका सब तोहरे पहले खरीद गया ही, समझा? 20,000 पैसा देहे ही यार। जा भाग जा, इतना मार मारम ना। भाग, भाग। भाग तो दोबारा आया नहीं। हाँ। के लाठी है? जात है। जा। हाँ, जा। अब देखा जिन पड़े हूँ। भैंस खरीदे। चोर है। लंबरदार साहब चोर है। एक मिनट रुक जरा। बोला लंबरदार। यार, हमका कुछ दाल में काला लागत है। का भा लंबरदार? अरे यार लंबरदार, अबहीं सही सही बताई। एक मिनट सुना। हाँ? हमका ऐसे लागत है कि जितना बोलता है ना, सच बोलता है। देखा भैया। हर चोर सचे बोलत है, पकड़ा जाए के बाद। देखा रघुनाथ, इंसान का हमहू पहचानी था। हमरे दिल में कुछ न कुछ यार खटक रहा था। लंबरदार, तोका अबहीं सच्चाई दिखाई दे तो कहबे कि हाँ। मतलब? दिखाई? दिखावा। लंबरदरवा जान जाए त मारे ना। दिखाई? देखा जाए बाकी फंस गए। एक बात बतावा। हाँ? का दिखावा चाहे दिखावा? ई का बा? हाँ? 20,000वा जौन देहे है। का रघुनाथ? ई का भैया ई? हाँ? तोका हम कहत रहे, मेरे दिल दिमाग कुछ चलता है। अरे यार, इतना बड़ा बेईमानी करता है यार तू, एक गरीब बेचारे फंसा देता है यार। एक बात कान खोल के सुन ल्या, अगर कोनो गरीब के ऊपर परेशानी होए, गरीब को कबो लाइफ में लूटा, तो तोहका ऊपर वाला फल ना वैसे दे, समझत हा? बहुत गलत बात किया यार। अगर इंसान अंदर लालच आ जात है ना, तो ओकरे अंदर बेईमानी शुरू हो जात है, और जब बेईमानी शुरू हो जात है, तो ओकर सर्वस्व नाश हो जात है। हम चाहे तो इनसे ज़्यादा तोहका मार सकी था, लेकिन हमार बात लाइफ में भूले जिन कबो, समझा? ले, ले अपन पैसा ले ले। चला ठीक है। भैया, हमका माफ कर दे। बस। जाने जाने में आपको बहुत मारा। चलता ही घरे, ये दलालन से बचाए भाई। बस। हम चलता ही घरे। देखा था, ये जैसा इंसान ना, भगवान करे हर घर में ऐसे इंसान पैदा करें। बात के तही बना देता यार। ठीक है, हम भैंस लेके जाते हैं। ले जा। लंबरदरवा सीधा रहन, मारे छोड़े से नहीं, आवा चली नहीं तो बच गवा। No, no. चला।